तो का करे, हियाँ का करत रहे नहीं? बतावा, हम धान लगावे गए रहे ना, ते भौजी के लिया आए के दाल फ्राई करावत रहे नहीं। बस यही बरे बंद कर दू फिर इनका? यही बरे नाहीं। हाँ। ओए लगाए रही लाल लाल लिपस्टिक। हाँ। ये उनका कहेन ना, तोहरे ऊपर लाल लिपस्टिक ना नीक लागत, गुलाबी लिपस्टिक नीक लागत है। बस इहे बात रहा जौन बंद कर दू फिर? ये उनका लइ गएन गुलाबी लिपस्टिक खरीद के देने, अभी ना हमरे गुस्सा लागी। अरे क्या करूँ राम, मुझे बुढ़ी मिल गई, मुझे बुढ़ी मिल गई, पन बुढ़ी मिल गई। तोका हम बुढ़ी देखात ही? अरे तोका हम ना कहत ही, या हम रील देखत रहे, ओका देख के कहत ही। हम तोसे रोज रोज कहत ही, हमार सिम रिचार्ज कइ दे, काहे करत ना बाटे? जब कह दिन सिम रिचार्ज ना होए, ज्यादा परेशान जिन करा ना, सिमा सुमा तोड़ के फेंक ही दे, बताए देत ही। ना करबे रिचार्ज? ना करब रिचार्ज। जाते हम धान लगावे। का करे बिना धनवा लगाबू तू? जौन पैसवा मिले ना, हाँ। उही रिचार्ज कराउब। यार, बियाह कइके काम ना करे खोज, जात यहाँ मजदूरी करे। तो का करी, तू ना रिचार्ज करबे, कुछ तो करे के पड़े हमका। हाँ, तो जा, जा लगावा, तनी संभल के लगाओ, ना तो धंस जे गोड़वा ना तो ट्रैक्टर ना मिले निकारे बिना। ज्यादा ना दांत ना फाड़ा, ठीक बा? हम दांतो फाड़े लागे हैं। कहाँ गओ? सुनत यहाँ? अरे, कहाँ चली गई ये? कहो ए गप्पू। हाँ? अपने भौजी के देखा का? हाँ, देखे तो। कहाँ देखे? नहात कहीं देखे है। नाती तू नहात की हमरे मेहरारू देखत है। अरे भाई, मारत काहे है यार? मारत ए बरे यही कि तू हमरे मेहरारू का करे देखत रहे? यार भाई, पहले बतिया सुनबे। का सुनी? यार, हम नहात रहे अपने टंकी पर, उनका देखे भौजी के, धान लगावे गए हमरे खेतवा में। चलो ठीक है यार भैया, गलती होइ गई यार। कहाँ गए? हाँ, धान लगावे। बात सुनबे ना, ठोक जाए। अरे तो यार, वैसे तू बात ही नहीं करे। ए, हियाँ आवा। चलिया यहाँ हियाँ धान लगावे। का भा? तोका के कहिस घामे में धान लगावे आवे का? तुइन तो कहा हा। अरे तो हम मजाक करे ही। तो का करी, हमार सिम रिचार्ज ना करावत रहे तो। अरे तोहार सिम रिचार्ज ना कराबू, तू मजदूरी करबू, धान लगउबू, पूरे गौना में हमार नकिया कटाए देबू का तू? हाँ, तो अम्मी से हमरे बात ना होत बा, हमार नाक निकुरा कटत बा। अच्छा, बात ना होत या तोहार नाक निकुरा कटाई लागा? और का, सब कहत बाटिन, तो बिटिया फोन ना करत बाटिन। अरे तो अपने अम्मी कह दे रिचार्ज कराए दे। हुआँ हम खाना बिना हेरत ही हियाँ हुआँ, पता लागत ये धान लगावे चली आए बाटी। तो का करी, रिचार्ज करा देबे, चली घर फिर। आ तो का रिचार्ज ना कराऊ, तिही रहबू का खेतवे में? हाँ, तो उनके लगा ले, दिहाड़ी देंगे तो लेके चलब फिर। अबहीं दिहाड़ी लेबू, चुप मारे चला घरे, चला। लीजिए खाना। केथक दलिया बनाया है? अरहरी के। फ्राई करे है का? हाँ। केथा बिना? तोका पता है का, बिना मेकअप मेहरारू और बिना फ्राई दाल हमका अच्छा ना लगत। अच्छा, ठीक है। अई बतावा। हाँ। तोका दाल फ्राई करे ना आवत रहा ने, कैसे आज फ्राई कर देहा? वो भौजी आ रही हैं, सब बताई हैं। कौन भौजी? वो नहीं, गोरका। केथा बिना वो आए रही? हमका पता ना रहा, तो हमका बताए दे दाल फ्राई करे। मतलब हम हुआँ धान लगावत ही, तू हियाँ भौजी बोला के दाल फ्राई करावत हा। अरे तो जौन चीज ना पता रहा, तो हमका बताए दे थोड़ के। कुछ काम करे होबे तब आए रही दाल फ्राई करे बतावे होए। ना, हम कुछ ना कह रहे हैं। चला ठीक है, जा। को भगरा, भौजी कहाँ बाटी? का काम है हो? अरे धान लगवाए रही ना, तो लगवाही देख रहा यार। अरे तो हमहिन के दे दे यार, लगवाही का जरूरत है उनका दे के? आय फोन के तोका दइन दई, मेहनत हम करे, ठीक बा? हाँ ना ले भौजी। भैया रहा तो पैसा दे के हमरे मोबाइल रिचार्ज कइ दे। हे गप्पू, रिचार्ज इतना होइ चाही, बता देते ही। का करी भौजी, बतावा। तू करे इनके काहे दे वैसे? अरे यार, तू कैश दे भाई यार, साग सब्जी है कुछ की वैसन। तू यार भगरा कमा धमा के जिन का, भौजी कमा दिए, जाबे साग सब्जी लावे। भैया, तू हमारे रिचार्ज करा, कैश रहा दे देगा, हमका पैसा ना चाहिए। अरे यार, तू कैश दे भाई, रिचार्ज ना होइ चाही, बता देते इनके सिमे पा। अरे यार, का करी, पहले दोनों ने समझ ले भाई। ये बताओ, हमसे पूछ के लिए आई गिर है? ना है। ई बताओ भैया, तोरे केन धान लगाओ के गए रहा? तुहिन गए रहो भौजी। हमारा कहा करबे ना? हाँ। हाँ, तो चुप मार के हमका, हमरे के हम रिचार्ज करा। एका फोनवा अंदर धइले, बार बार निकारा ना, समझा? कैश दे इनका बस। एक काम करो भौजी, हना ले तू पकड़ा, आपा जाके रिचार्ज निकाला चोराई के। इतना एरखा दोखी बाटे तू ना, कहा जिन कुछ। ना तो करबे ना, क्यों करावे देबे रिचार्ज। अरे तो हम कहते जाए साग सब्जी लाओ बढ़िया एकदम, आज चटपटा सब्जी बनाए, जा। खवा दे तोका सब्जी, खा ले हम। बड़ी रिचार्ज वाली बनी है, रिचार्ज करा दे, चला हियाँ देश भर का फिचाल बतला नहीं है रे अम्मा। आज तो हमके एक मुँह देख रहे, आज हमार किस्मत चमक गई, टमाटर मिल गया। भौजी। का भैया? काहे तोरे जीजा हैं, पानी पी के दे दे। आ तू ही ठिया बैठा रहता, उस बोला देता, अकेले बैठा हुई है। अरे 1 घंटे से बैठे रहे हुई। 1 घंटा हो गया है उनका? अरे 1 घंटा ना भा, मतलब आज बैठा है। अच्छा। और का दे भौजी? का? तोरे जीजा दुबई उबई में रहत हन का? हाँ, रहत हन तो। बहुत बढ़िया कोट पैंट लहाए के आए हैं। हाँ, दुबई में रहबे करत हन। चल, हम पनिया लेके आवत ही। जीजा, ए जीजा, भैया हियाँ आवा तो। का बाटे? कहत हमरे जीजा आया, कहाँ बाटेन? अब के आटे, उ बैठा है। वो हमरे जीजा हन? चेहरो मिलत तो तोरे जीजा से। का बा, सही तो है? तो का करी, जेके जेके चेहरा मिलत रहा हमरे जीजा, सबके जीजे बनाई ली। अरे अब का बा, देखे में ठीक तो है। वो पानी पिए के रसगुल्ला मंगाए यहाँ। हाँ, तो वही बताई, भिखारी है, निकल तू बाहर। मैं लई जाब दे हम। अरे तो अब पानी पिए के लाए है, दाइन दे। चला दे देत ही। कहो, पानी पिए के यार रसगुल्ला मंगाए, तनी नाक ओक लेवत दिखाई दे। तो काम का लागत है, बंगाली है का? एमे का भरे है फिर? एमे भीख मांग के जौन पाए बाटे, उहे भरे है। ए यार, हम कहीं पिटारा उठारा है हमार। ले। प्लास्टिक बर्तन में लाए हो तू पनिया? भौजी। का भाई अब? अरे कुछ दे दे यार, घरो ले जाए भीख। अरे यार, रसगुल्ला पाया तो दू ठी। अरे नान नान दू तीन ठी गदेला हाँ घर। हाँ, इतना रसगुल्ला ना बना तो गदेला बरे हम देब भाई। अरे हो तो तनी 8-10 ठी पैक कर देती। यार मतलब तुहूँ दे दी ना, पैको कर दी हमार। अब हम खाए ली नहीं गदेला, भूखे रहेंगे ना। खाए ले, पानी पी ले, चला जाए यहाँ से। भैया, गेहूं चाउर देवा दे थोड़ के। मतलब, दू ठे रसगुल्ला पाया बनाए खाने? अरे, वो तो पेटे में चला गया, कुछ हम तो चाहे। ये इतना पाए, ये बहुत है, नहीं तो हमार भौजी ये ना देती। ए, चोर, चोर! हे भौजी। का भैया? अपने घर में चोर हिला है। कहाँ? आवा देखाई। यही घरे में है भौजी। ओमन चोर नाय बा। आहे हम कहा थी भाई। नाय बा, बतावत है तो। अरे मतलब हम अपने आँखी देखे सही सही। कुछ ना बा, हमहिन बंदे करे रहे। रुका, तोका देखावत ही। कहत ही कुछ ना बा, रहाई दे ना। अरे हम कहत ही खोलत ही ना। अरे ओमा कुछ ना बा, चोर ओर। ई का होई? हटत बताई। ए, बाहर चल, बाहर चल ना जी, एक पाइप मारो भाई, सोझ होइ जाबे। अरे मारा जिन। का, देखा पहिले। तोरे भैकरा है ने। भैकरा है? हाँ। तो का करे हियाँ, का करत रहे नी? बतावा, हम धान लगावे गए रहे ना, ते भौजी के लिया आई के दाल फ्राई करावत रहे नी। बस यही बरे बंद कर दू फिर इनका? यही बरे नाय। हाँ। ओए लगाए रही लाल लाल लिपस्टिक। हाँ। ये उनका कहेन ना, तोहरे ऊपर लाल लिपस्टिक ना नीक लागत, गुलाबी लिपस्टिक नीक लागत है। बस इहे बात रहा जौन बंद कर दू फिर? ये उनका लगियन गुलाबी लिपस्टिक खरीद के देने, अभी ना हमरे गुस्सा लागे। कहो। आज क्या तारीख है बे? का पूछत हियाँ भौजी पहिले? ये बता, कै तारीख है? काहे का तारीखो भुलाई गया का? इतनी यार हरामी है यार, हम कहे बंद कर दे रहे, पता ना बतावा हमें। जवन अफसर आया करे, हम खुदे पाई गए थे यार, अगर ये आदत छोड़ दे अब से ई सब तू, बस। उल्टा सीधा काम खुदे करत है यार। नहीं यार, सब झूठ बोलती हैं यार। ना, हमें तो झूठ बोलती नहीं आई, बतावत हा तू। खोल दे हथवा जौन बान्हा बा। ले ये खोला। बहुत हरामी है यार ये। अरे गए तो रहे, तू ही देखे ना, जब बियाह करे गए रहे। अरे तब का करी अब, अबे एकर ना जानत हुए, एकदम इनके अम्मा, इनके बाबू छोड़ी बंद कर दे रहे हैं। छोड़ी में? हाँ। ओमा माई रहे? अरे माई रहे हैं यार, पतरे रहन लग गए पहले। अच्छा चला तू। अरे तो खोल गया यार एक भाई। कुल बांध दे, हाँ। उल्टा सीधा काम करबे त बांध देबे करिहें। ई तो गा भौजी लिए के चला आए, नहीं तो मैं दो तीन पाइप पाए होते तू। चला।